करे का। अरे भगवान, हमरे का किस्मत में लिखा है दादा, सुबह सुबह सारा वो मूड खराब कइ देस। कि खेत पात देखे। कहाँ निकल आवा, अत्ता कोशिश करे पइहैं। हम तो जानी दादा रहिगा बोतल, आज ढीले से काम चलावे के पड़ी है। सवेरे सवेरे हम मुँह ना धोई थे, पहले सासू तक गिर जाई थे। यही बैठ के आराम से, इसके बाद में अब अरे हम मंजन वंजन करबे। पहले पेट पूजा है, इसके बाद में कौनो काम दूजा। अरे, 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 अरे। हाँ, तो तून, तून, तून ले। ए भैया, कौन मार रहा है? अरे भैया, काहे मार रहा था वो हमका? अबे तू ये का कर देबे? हम जानी कि साला भूत पर आएगा, अटैक पड़ गवा, बाप बच गए। अरे बाबा, ते अबे इनमें चिल्लावा जाते बे, उल्लू क पट्ठे नहीं के। अरे भैया, तुमका नहीं पता है कि सोए के उठ के हम सुबेरे सुबेरे पहले सासुत खाई थे, बाद में मंजन करी थे। अबे सारे नहीं के, दिल धक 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 करत है, जीव हमार धक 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 करत है दादा। अरे हम रुको। कहें ना उतरी है, तो नीचे कर, अरे, नीचे। अरे उतरी तो तनी और खाई ली, पेट भर जाए हमार, तब उतरी थे। तू नहीं सारे मर हो, सारे मर। बाप रे बाप, मुँह दाँत पाँव सब छिल डार। जाइते हैं, जाइते हैं, हग गए सारे के। काला, काला के सब पानी भर गो। तो आगे एकदम साफ है, अब का करेगा? अरे दादा रे, ओ भगवान, हमरे का किस्मत में लिखा है दादा, सुबह सुबह सारा वो मूड खराब कइ देस। मैं यार, सुबेरे सुबेरे पूरा मूड खराब कइ दीस। उका नाय पता रहा है कि हम सुबेरे सुबेरे पहले उठ के पहले सासुत खाई थे, के बाद में दतुन करी थे। अब हमरे चक्कर पर उके हार्ट अटैक आ जात। चली घर देखी। का दिन खराब कइ दिस सार। चली गेहूं के हाल देखी का है। बोआई दिया रहा 50 बीघा के पूरा लगा है, सब पूरा प्लाट देख ली। रात भर सोए हो, अब तो सुबह होइगा, अब तो उठ जा रे दादा। हाँ? ई कौन दशा होए हो दादा? कौन दवा दइ दिस तुमका? पैरी दवा दइ दिस के तुम सोए गए हो दादा। अरे कम से कम ताकत के देती तो खड़े रहती हो। अब तो हम बर्बाद हो गए। देखिए उठाई के दे, उठ जाओ। देखिए उठाई। बाबू, उठ जाओ। उठ जाओ, अब ना सो, उठाओ। अरे चच्चा ना रो, काहे मार रोए बहाई देत हो? अरे भैया, अरे बात ही वही कि संझा के नहीं आए रहे, सब अपने पिलटवा देख रहा, खड़ा खड़ा सब गेहूं रहा है और कोई स्पायरी दवाई में डाल दिस, सोएगा उठा नहीं है। अरे कोई डाले तो ताकत के डाल देता है। अरे चच्चा, आदमी ना डाली नहीं दवा, भगवान डाल दी नहीं स्पायरी दवा। भगवान डाली नहीं स्पायरी दवा। भगवान, तुम स्पायरी दवा काहे दे डाले रहे हो दादा? अरे चच्चा। जाए तो हम रिपोर्ट लिखाई दो भगवान के नाम से। ये बतिया तो सुनियो चच्चा, भगवान तुमरन खेतों में ना डालिन है, सबके खेतों में डालिन है। अरे घर तो छोड़ देते, दूसरे में छोड़ देते, छोड़ देते, हमरे में काहे छोड़ दीन नहीं दवाई रे दादा? अच्छा कम समझावत समझावत हम पगलाए गए हैं। अरे खेतवा के देखे के बजाय हमरे खेतवा में घुस जात है। और चच्चा से बतइबे बा तो हमका मार मार के खेतवा में सोवाए दे हैं। ये तुम्हारे अरे खेत में जाए। नाही चच्चा, ई तुम्हरे खेत हो, हमार ना खेत होए। आओ चच्चा, हमार खेतवा देख के इतना पगलाने जाते हैं। समझ रहे हो? अब कहूँ अपन खेतवा देख लेती तब का होई जाए? लागत है डॉक्टर ऊपर चले जाते। जई थे तुम्हरे लौंडो का बुलाए लियाई थे। खेतवा हमार है, बताओ चच्चा, देख के पगलाने जात है। और कहूँ अपन खेतवा देख लेती तब लागत है ऊपरे पहुँच जाती। देखे गए रहा? हम तो नाहीं गए खेत देखे। तो बूढ़ू गए हैं। गए होंगे बुढ़ऊ, पता नहीं। अबे भैया, हियाँ बैठा बकचोदी करत हो, तोरे बप्पा होते हुआँ नरधाम परे हैं, हमार खेतवा देख के पगलाने जात है। हाँ? तू जानत है कि हमार खेतवा होए। तो भैया, अरे, सही भैया। हाँ भैया, चलो देखो तो। चलो, चलो, चलो। चलो। चलो, चलो, तुम चलो। चलो, चलो, रुको चलो। भैया, रुको। हाँ। हम जाइत है, हाँ। जाए के अपने बप्पा का घर का लेके जाओ और नहवाए धोवाए दियो। जाओ भैया। ई कौन आदमी पड़ा भैया? कौन आदमी पड़ा? अबे छोटकवा, ये दौड़ क्या देख को है अबे? अबे पता ना, इका उठाओ पहले, देखो को आदमी है यार, कहूँ मर वर जाए पानी में तब। देखो यहाँ पानी। ये तो बेहोश पड़े हैं हो, उठाओ गोलू लेके चलो, चलो, जल्दी। उठाओ, उठाओ, उठाओ। उठाओ, उठाओ, पकड़, पकड़, उठाओ। पकड़, भैया। चलो, चलो, चलो। डंडा, डंडा उठा ले सब। आ, चप्पल उप्पल उठाई ले। चलो। कोई गवा रहा है? पूछो। अपने खेतवा सब गेहूं बर्बाद हुई गवा। बस खेतवा बर्बाद हुई गवा? खेतवा तो बर्बाद होइन गा यार, पानी बहुत जबरदस्त गिरा है। फसल गिरा है, डंडा पकड़ो पहले, डंडा। ठीक है दोस्तों, हमारी वीडियो में एंड करते हैं और नेक्स्ट वीडियो में पार्ट 2 के लिए लाइक, कमेंट, शेयर जरूर करें और चैनल को सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।